तनी लाओ सड़ुआइनिया से आज हाल चाल लेई, मलकिन तो है ना, घर से दूर हन, और तनी लाओ बतुआई। घंटी जात ही। हेलो, नमस्ते, नमस्ते। का हाल है? हैं? बढ़िया है? अरे, खूब चकोचक है। हाँ, खूब बढ़िया है। अरे भाई, बढ़िया तहार तो रहबे करी। हाँ, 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 तो बढ़िया भाई, तो भाई तो हमार, अरे हमारो बढ़िया है। अरे पहिले अपना बताओ, हमार बाद में पूछो। हाँ, का होइगा? हे, एक काम न करिहो, देखो दीदी के तोरे पता ना चले, हमरे यहाँ जन्माष्टमी होत है। हाँ, हाँ, तो आओ दिखाई दी। अइहो, अरे दादा तो बड़ा मजा आई जाई दादा, कसम से तुम कहते बहुत मजा आई। आओ भेंटाई लो, अब भेंट होइ जाई हमार तहार, बहुत दिन होइगा मुलाकात नाहीं भा है। हैं? हाँ, अरे तू जवन कहियो तवन खवैबे, जवन कहियो तवन। हाँ, हाँ, पैसा कमी बहुत नाई है हमरे, पैसा बहुत धरे हन, पूरा जेबवा गरवात है इतना पैसा धरे हन तब। हे त गोड़वा खड़े खड़े पिराए लागत है, बैठ जाई तब बतवाई। हाँ, बोलो। हाँ, हाँ, हाँ। जलेबी? भाई, जलेबी कहती हो, जौन तू कहियो तवन। समोसा? हाँ, जलेबी, समोसा। चाउमीनो? ए, चाउमीन दुई दुई प्लेट खाए। टिकिया खाई लिहो। जवन कहो तवन खवैबे। हाँ, हाँ। तैयार रहो, तैयार। बोली, भैया, यही में तैयार हो कि हाँ, देखे में हाँ, नीक लागो खूब। गजब के। हाँ, हाँ। हाँ, चलित हन, घरे अब्बे हम, तब घरे से बस हम रात के फोन किए हो, बस हुआँ आई मिलबे कुट्टी, हुआँ जन्माष्टमी में यहाँ। हाँ, जन्माष्टमी में हम मिलबे आई के। हाँ, हाँ। अरे, खूब बढ़िया, खूब सज के आयो, कमी ना होइ भाई, बस नीक लागो खूब। अरे यार, बहुत दिन होइगा नाई मुलाकात भय हमार तहार, अब तनी होइ जाए। मेला बहुत बढ़िया होत है। हाँ, और सब तैयार किया रहो, और हम फोनवा रखी था, नहीं तो हर दीदी जो जान पाइन और बिजी बताई दी, तो हमार खैर नाई है। यह का जान लो, जानते हो पे दीदी खाल। अरे, बहुत बुरा मारा जाबे हम भैया, बड़ा गत होई हमार। हाँ, तो तू रखो फोन, बताई हो, तैयार होके हुए मेला मिलो आई कर। हैं? हाँ, हाँ, वही मेला पे है, उनके चाट वाले दुकानी पे, हाँ, वैसे मिलो। और चाहे मेला वो पीछे चला जाई। हाँ, हाँ, बस वैसे मिलो, और हम लेके आई था। अच्छा, रखो, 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 दीदी को जान पे हैं। रखो। सोना लई जा रे, चांदी लई जा रे, हमको ले जाने में बड़ी बदनामी होगी। सोना लई जा रे, चांदी लई जा रे। का बताई हाल, अतना बढ़िया ई साइड मेला होत है, लेकिन हमार मर्दा हमें नाई देखावे लेके जात है। इतना बढ़िया जन्माष्टमी मेला, इतना बढ़िया गजाका मेला होत है कि पूरा दुनिया देखे आवत है, लेकिन हमार मर्दा एको दिन नाई लेके जात है। ई अपने मन से हमार मर्दा कहत ही नाई है कि हे सुनती हो मलकिन, चलो हम तई मेला देखाई लाई। बस का, जब खाए पिए के होई, तब दौड़ाई है, हे मलकिन, तनी खइकवा निकारो, तनी पनिया निकारो, तई कपड़वा छाँटो, और मेला देखावे के नाव नाई लिया। तनिको नाई मोहात है तो। आज हम जाए तब रहो। आवे जो। आवे जो तब अब्बा आज मलकिन, हे मलकिन, ये कहाँ रही हो? हम पूरा घर हेर डालेन, तू हियाँ आई छत बैठी हो। का होइगा? ए, का होइगा? काहे रिसियानी हो? काहे रिसियानी भैया? अरे, कौनो गलती भवा हमसे? काहे मारत हो? का होइगा है? अच्छा, ये बताओ, हाँ। अतना बढ़िया मेला होत है, सही? हाँ, हाँ, मेला तो होत है। ई जानो कि होत है? हाँ। तो एको दिन हमसे कहो कि मलकिन हो, चलो, तुका देखाई ले मेला। तब अब बाद में चला जाई कहियो। खत्म हो जाई तब? नाहीं, खत्म काहे हो जाई? बड़ा गड़बड़ है बाप, वहाँ सब वही बतिया हन, वहाँ यहो तैयार हो कहा थी बाप। अब का गोड़ मुँह लेके कही? चलिए और ना चलिए हो। ना चलवा तो का होई, पैसा ऐसा नाहीं हमरे ऐसा ही तो। काहे नहीं है पैसा? पैसवै नाहीं है। ऐसे तोरे पैसा नहीं रहता, जब हम कौनो चीज कहबे, अपना तुमका खाए पिए भरे के पैसा रहत है, अपने दोस्तन के खाए भरे के साथे मेला ले जाए भरे के पैसा रहत है, और जो हम कह दी तो तोहार कुल करम हो जाते है कि हम ना लेके जाबे तू। काल चल, काल। हम जाब तो जाब, आज जाब। ये बहाना करी। जानो? वहीं रह जाई का, उनका काल ले जाए। का होइगा? कुछ नहीं। कैसे पैसवा नहीं है मेरा। तू पैसवा जाओ कहूँ से खर्चा कर के आओ। हम ना मानब, हम जिदियाई गन तो जिदियाई गन, तुम्हार जिदा तो हम देखी कि नहीं देखी। अरे देखे ना है मालिक, मुलिक अब का करी, मलकिन? ना, हम ना है पैसवा। हम जाब तो जाब। अब पैसा का इंतजाम कैले तो काल मेला नहीं चलबे। हम जाब तो जाब। जइहो? हाँ। मनिहो ना? हाँ। तब तो बड़ा आफत है जिनका। ठीक है, जाई कहूँ पैसा से हेरी, तब ना हो चली लेके। हाँ? ठीक है, जाओ। हाँ, हम यहाँ का ना जाए तो तू मन हुए तहाँ से लेके आओ, जाब तो जाब आज। ठीक है, हम जाए पैसा के इंतजाम करी था ना। कह दिहन तो जब ब्राह्मण लकीर लिख दो। हाँ, ठीक है, तो हम पैसों के इंतजाम कर आई, तो अब आई था। जाओ, जाओ। हाँ, जाई। जाओ, तभी हम तैयार हुई। हाँ, जाई। बाप, आज खैर नाई है, वहर वहौ तैयार होइ गए, वहर यहौ तैयार ही। अब हमार तो पूरा गत होइ गए रही। हम केहका समझाई, ना वो माने वाली है, ना वो माने वाली है। वह का वो अलगे तैयार ही, ये अलगे तैयार हो गए नगिनिया हमरे। अब हम का करी? लाओ फोन, ये वहर वो के लिखूँ मेरे के। हेलो, हाँ, हे सरवाइन, अरे कहउ ना, तोहार दीदीवा जान गए। हाँ, ऊ तैयार ही, कहती हम चाहबे तो चलबे आज। हाँ, तू जइहो? भैया तू ना जाओ आज, कैंसिल करो तो काल ले चलबे तुमका। अरे अपने दीदीवा तू हाल जनते ही हो, अरे बहुत गत करी हमार। अरे काहे तू हमार देहा कथी करावे लागियो भाई, रुक जाओ, मान जाओ तुही। अरे चुप्पे आए नहीं हाल आड़े में खड़ा बैठ के बतुआए। ये कितना देर होइ गए, पैसा हेरे गए हैं कि कहूँ से पहाड़ ढकेले गए हैं। पहले चली हम देखी कि का करत हैं, कहाँ हैं। ये पैसा हेरे गए हैं कि का हेरे? हाँ, अरे मान जाओ भैया, मान जाओ सब भाई। अरे तुका हम बाद में ले चलबै, जौन जौन कहो तौन तौन लेके देबै। लाली, लिपस्टिक, साड़ी, धोती, जवन कहियो तवन लेके देबै। लेकिन आज मान जाओ, प्लीज मान जाओ। नाहीं तोहार दीदीवा नगिनिया, वो जाई जरूर। तू कहाँ आई गई हियाँ? तू कहाँ से आई गई हियाँ? तो मैं तो यहाँ गुल खिलावत रहो, यहाँ पैसा हेरा जात रहो, यही से कहत रहो, अब तू ना जाओ। सढ़ुआइन का बुलाए हो है? वही नानी है, उन्हों बताई था, तुहका तो यही शायद बताई था। तुहका यही शायद बताई था, और उनका अब्बा बताई था, उनका आवे दो। आवे दो, उनका कहे हो ना कि आओ, कहे हो आओ। नाहीं, जवाब दे दिया। अरे, हिम्मत से तू कहो कि आओ। अरे, कहीं से हम मेला देखा जीजा। भाई, जाओ ना जी, भाई, जाओ ना जी। बहुत बचाए थे तू, कहीं तू जान लियो।